हाथे जोरी मांगी बरदनवा, हे गौरी के सजनवा, हाथे जोरी मांगी बरदनवा, हे गौरी के सजनवा। मथवा पे मांगी भोला चाँद जैसा बिंदिया, मथवा पे मांगी भोला चाँद जैसा बिंदिया, सिंदूरा से भरल मोरी मंगिया, हे गौरी के सजनवा, हाथे जोरी मांगी बरदनवा, हे गौरी के सजनवा। लागत है कि बिहान हमार बिलौजवा सी के तैयार होइ जाए। का करी बहिनी, 10 दिन से कपड़ा सिले बैठी हई, लेकिन आपन आज तक सिल नाई पाए रहे। दूसरे दूसरे के सियत रहन, त्योहार आए बा तीज के, तब आज कहन लाओ आपन सिल लेई, तब आज आपन सिलित ही, होइ सकत है बहिनी बिहान भरे में हमरो तैयार होइ जाए। अरे हाँ बहिनी, तीज के त्योहार आवत बा, तो बिहान हमहू नई नई साड़ी ब्लाउज पहिन के अपने पति देव खरती अच्छे से तैयार होइ जाब। का करी, दुनिया भर तो काम रहत है, झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, लड़कन का स्कूल लइ जाओ, लाओ, ट्यूशन लइ जाओ, सास, ससुर, घर परिवार में हियाँ का करी, परेशान रहित है बहिनी, छुट्टी नाई पाइत। अरे हाँ बहिनी, चाहे 1 महीना लागे, चाहे 2 महीना लागे, सबके ब्लाउज सिल के दे दे है, बस खाली हमरे बचा बाटे, अब बिहान हमरो सिल के तैयार होइ जाई। सबके दे देहन, केहू के नाई बचा बा। बड़की जिज्जी के, ललका के, दखिनहा के, चटकीला के, मिसराइन के, तिउराइन के, सुकलाइन के, सबके ब्लाउज दे दिहन, केहू के नाई बचा बा। बस खाली इहे हमार बचा बा, इहे आपन बढ़िया से अच्छे से डिजाइन से सियब, सी के बिहान अच्छे से पहिर के बहिनी तैयार हुअब। का करी, तीज के त्योहार हुए साल भर के, तो कुल करे चाही बहिनी, तो सबका सिल सिल नया पहराई, अपना चली पुरान धुरान पहिरी हम। कहाँ हयू हो मिसराइन, कहाँ हयू? अरे दादा रे दादा, ई तो बड़की जिज्जी के अवजिया हुए। लागत है कि आवत ही हमार सिलैया दिए। कहे रहन बड़की जिज्जी कौनो अकतई नाई बा, 2-4 दिन में आपन दे दिहो, आगे पीछे कहूँ भाग थोड़ो जात है, लेकिन लागत है आवत ही दिए। आओ जिज्जी आओ, इहे है अंदर आवा, इहे आपन ब्लाउज सीत है। तू नाई बलैबू हो मिसराइन, तब्बो हम आइब। काहे इतना जल्दी दिए लाग्यू दीदी पैसवा? 2-4 रोज बाद दे दू, कोनो अकतई थोड़ो रहा। मिसराइन भतार काटो नहीं के, पैसा के नाव पहिए तुहे घोड़ा गदहा घिर्राए के लइके चला जाए। देखो ई, कौन में तू हमार ब्लाउजवा रच के दे देहे बाटू बित्ता भर के, बिहान काउ हम पहिरबी, भतार काटो नहीं के। देखो ई, एक बित्ता के ब्लाउज सिए बाटू तू हमार, ई मेर ब्लाउज सिया जात है? मने तोहरे आँखी देखात नाई बे, तोहरे आँखी फुटहा परा बे। कौन मेर ब्लाउजवा हमार रच के दे देहे हू, बिहाने तीज हुए, काउ हम पहिरबी? बताओ बिहान का पहिरब अब हम? का भे बड़की जीजी, का भे? बढ़िया से नाई सिए ही का? कहे रहू डिजाइन वाली सिउ, बड़ा गला का, बड़ी बाही का, तो वैसे नया मॉडल के सिए हन। का भे बड़की जीजी, बताओ ई। लियो देखो आँखी आची दोरी के, ई ब्लाउजवा हम्मे हुए, कौनी ओर से हमरे हुए ई ब्लाउजवा? देखो आखिर में हिया। और तुहे हम कहे रहन मिसराइनी कि हमरे ब्लाउजे में हिया डोरी लगाई के ब्लाउज सी दिहू, और हमार ब्लाउज सादा सिंपल सी दिहू है। हमरे चिंकी के पापा कहिया डोरी वाला ब्लाउज पसंद बा, और तू हमार सादा सिंपल ब्लाउज सी के दे दिहू है। बताओ, ई मेर ब्लाउज सिया जात है? अरे ललका, अब डोरी वाला ब्लाउज केउ नाई पहिरत? अब नया डिजाइन के, नया पैटर्न के ब्लाउज चला है, पीछे हुक वाला, तो यही नाता हम नया डिजाइन के हुक वाला ब्लाउज सियन है तोहार। अब ज्यादा होशियारी न देखाओ, जेका जौन पसंद रहे ते उहे ब्लाउज सिवाए। हमें डोरी वाला पसंद रहा, हमरे चिंकी के पापा कहिया डोरी वाला पसंद रहा, तो यही नाता हम कह रहेन कि हमें डोरी वाला ब्लाउज सी के दियो, लेकिन तू अपने मर्जी से पीछे हुक वाला ब्लाउज काहे हमार सी के दियो? बताओ, काहे पीछे हमरे में हुक लगायो? आई ललका जीजी, तोरे दोनों जनी कहिया ते ब्लाउज मिल गवा आपन आपन, और हमें तो मिसराउन दूसरे के ब्लाउज नीला नीला दे दिए हैं। अब बताए दे, ई कट्टी कट्टी ब्लाउज हम कैसे पहिरब बिहान? हमरे कलुआ के पापा कहिया आधा कट्टी बाही के ब्लाउज नाई पसंद बा, और वो ई दूसरे के ब्लाउज हुए। दूसरे के ब्लाउज? बताओ ले हाल जीजी, जौन बूढ़ा हमें 2000 के सड़िया लाके देहे रही, बढ़िया रंग बिरंगी साड़ी, लाल लाल के गाढ़ा कलर में एकदम मस्त रहा, वह सड़िया देहे रहे ने ब्लाउजवा सिए कहिया, लेकिन हमें तो लागत है कि हमार ब्लाउजवा कपड़ा बढ़िया रहा, ई मिसराइन धैली है वका अपना, और हमें ई फटाहा पुरान ब्लाउज पुरान पुरान दे दिए हैं आपन। अरे नाही दखिनहा, ऐसे बात ना करो, तहार ब्लाउजवा हम नाई लेहे हई, ई तो गलती से मिस्टेक होई गए है। हमें तो लागत है कि तहार ब्लाउजवा दूसरे के लगे चला गए है और दूसरे के ब्लाउजवा तोहरे लगे आई गए है। ऐसे कैसे मिसराइन, ओकर ब्लाउजवा तू दूसरे कहिया दे दिहू? अरे बड़की जीजी, गलती से होई गए है, का करी, 14 ठो काम रहत है, लड़के पड़के घर दुआर, वही महिया केउ आए रहा हुए, नाई ध्यान दिहन, तेका दे दिहन इनका, और इनके ब्लाउजवा वका दे दिहन। हम पता लगाई के ब्लाउजवा इनका दे देबेन है बड़की जीजी। अगर हमार न बिहान तू पता लगाई के हमें ब्लाउजवा दिहू, तो हम काव पहिरब बताओ या का हमें? जौन ये आपन साड़ी ब्लाउज सिए है ना, वह उठाए ले चलो, वह पहिरू। जब बिलवाए ये है तो बनैबो तो यही करिए, केउ दूसर के थोड़ो आए। मने साल भर के तीज के त्योहार हुए, नीरा जल हमें भूखी रहे के है, वो हम दूसरे के ब्लाउज नीला नीला पहिरब? कतई नाहीं दूसरे के ब्लाउज पहिरब हम। जौन यह आपन ये सियत ही ललकी बढ़िया मस्त ब्लाउजवा ना, यह इनका सड़िया ब्लाउजवा सेटे उठाए ले चलब हम, यह पहिरब हम। नीला नीला पहिन का पूजा पाठ न करब। अरे दखिनहा, ऐसे कैसे बोलत हऊ? मने हम महीना भर से ई सड़िया लाई के अपना खरती धरे हन, हमें केतना मनपसंद हमार ई साड़ी बाटे, तो तू लइ जाबू तो हम कैसे पहिरब? जब हम कहित है ई कि तहार ब्लाउजवा पता लगाई के बिहान हम तोहरे घरे पहुँचाई दियब हम, तो काहे परेशान हऊ? तो हाँ मिश्राइन, कान खोल के सुनि लियो, अगर हमार ब्लाउज बिहान ना तू लाइके हमरे घरे दइ के गयू, तो तहार साड़ी साया ब्लाउज सेटे उठाए लइ जाब हम, और उहे हम पहिरब। ई नीला नीला ब्लाउज हम ना पहिरब। हम कहे रहन तूसे कि हमरे महिया डोरी और बटन लगाई के ब्लाउज सिउ, तो हमरे महिया तू हुक लगायू काहे? यका हम ब्लाउज पहिरब नाई मिश्राइन, यका तुहू सुन लियो। चिंता ना करो ललका, तहार ब्लाउजवा इहे त्योहरवा खतम होइ जाए दियो, ब्लाउजवा हम फिर से बनाई देब, फिर से तोरे मा बटन डोरी लगाई के बढ़िया से उहे ब्लाउजवा हम बनाई देब। और हम का पहिरब बिहान ब्लाउजवा? मने देखत नाई हू तू एक बित्ता का सी के देहे हू, हमार देह दसा नाई देखत हू, हाथ गोड़, कौन मेर हमार शरीर बाटे और कौन मेर तू ब्लाउज हमें सी के देहे हू? बताओ ई, हम का पहिरी बिहान? अरे दादा रे दादा, हमरे तो कुछ समझ महिया नाई आवत, ई ब्लाउजवा कैसे हम एतना छोट सी दिहन? सी नाई दिहू मिश्राइन, सी देहे हू ब्लाउजवा हमार। मने देखत हू तू, 2 मीटर बढ़िया मस्त मखमल के कपड़ा हम तुहे देहे रहन कि हमार बढ़िया से ब्लाउज तू सी दिहू, और तू बित्ता भर के हमार ब्लाउज सी दिहू है। अरे हमार बढ़िया कपड़वा देख के तोरे लालच आई गए है, वही मारा तू यहाँ दुई ब्लाउज बनाई लिहू, एक ठू अपना खरती, एक ठू हम्मे खरती। लियो, धई लियो इहो, हम नाई पहिरे ब्लाउज। गाँव गढ़ी के टोला मोहल्ला के मेहरारू रही, गरीब दुखिया रही, कहेन जैसे दूसरे दे के ब्लाउजवा सिवाई, दूसरे के पैसा कौड़ी दिया, वैसे हमरे गाँव गढ़ी खोए, टोला मोहल्ला खोए, लाओ इन्हीं से सिवाई लिए, यही चार पैसा कमाई लिए। लेकिन देखो ले हाल, ये कैसे हमार ब्लाउजवा रच के दे दिही। अब आज के बाद ही तुमसे एक सूत नाई सिवाई, ब्लाउज के तो बतिये छोड़ो। अरे हमार बड़की जिज्जी, ऐसे ना बोलो। तोहरन सबसे तो हम चार पैसा कमाई थे, हमार लड़कन पड़कन का हमार घर के खर्चा चलत है। हमार बड़की जिज्जी, ऐसे ना बोलो, हमरे पेटे लात न मारो बड़की जिज्जी। तो ठीक है मिश्राइन, अगर तू चाहत हो कि हमरे सब जनी आपन ब्लाउज तू ही का दी सिए का, तो वैसे एकदम सेम सेम हमार ब्लाउज सी के हम्मे दियो, तीज का हम्मे पहिरे क है। ठीक है हमार बड़की जिज्जी, अगर हम गलती किहे हन तो हम आपन गलती सुधारब। जाए थी हरैया बाजार, हम यही लागे सेम सेम ऐसे कपड़ा खरीद के लइके मखमल के आइब और तोहर बढ़िया ब्लाउज सी के और तोहरे घरे हम बिहान तीजी का पहुँचाए देब पहिरे का। ठीक है मिश्राइन, देखी थे लइके आओ थू, सी के दिए थू कि नहीं। पक्का बड़की जिज्जी, यही लागे जाए थी हरैया बाजार और सेम कपड़ा लाई के तोहार ब्लाउज सी दीत है। और ललका जिज्जी तोहरो ब्लाउज महिया हम डोरी लगाई के और बटन लगाई दियब, हुक हटाई दियब। और दखिनहा तोहार ब्लाउज अब्बे हम पता लगाई के और तोहार ब्लाउज तोहरे घरे पहुँचवाई दियब, उनके ब्लाउज उनके घरे, अब्बे हम तीनों जनी के ब्लाउज सी के और सुबेरे में लाई के तोहरे सबके घरे हम दई के जाब। ठीक है, जितने वोट से बोलत हऊ, उतने वोट से लाई के दई जाओ, तब तो बढ़िया रहा। ठीक है, चलो ललका दखिनहा, देखी थे ब्लाउज अभी हम लइके आवत ही कि नाई ये सुबेरे में। हाँ बड़की जिज्जी, चलो। ई तीनों पतोहिए रोज हमार हंसत बोलत बतुआत ही, खिलखिलात ही। आज जेहिक देखो तेही के मुँह गिरा बाटे, का होई गे हमरे पतोहियन कहिया? ये हमार तीनों पतोहिए। का भा अम्मा? मने दुलहिन, रोज तोहरे सब जनी काम कई के गाना बजाना गावत रहू, हंसत बोलत बतुआत रहू। आज तोहरे सब जनी का चेहरवा काहे गिरा बाटे? का भा दुलहिन, कौनो बाती है का? अरे हमार सासू अम्मा, जौन हमरे तीनों जनी कहिया सड़िया देहे रहू कि तीजिया कहिया सिवाई के पहिर लिहू, उहे मिश्राइन का दाय आयरन सिए खरती। हमार ब्लाउजवा इतना छोट सी दी अम्मा कि का बताई तुसे, उ तोहरे नाई होए तो हमरे कहाँ से होए? अच्छा, ब्लाउजवा रच के धई दिही मिश्राइन? उहे टेंशन भय बाय अम्मा कि बिहान काव पहिरब हम, कोरे साड़ी साया ब्लाउज पहिर जात है तीजिया महिया। अम्मा हो, हमार ब्लाउजवा मिश्राइन उठाई के दूसरे के दे दी, दूसरे के ब्लाउज उठाई के हम्मे दे दी। अब बताई दियो, तीज त्योहार भूखी प्यासी रहेगा, का जानी कि अगर ब्लाउज हुए तो दूसरे का वो नीला नीला ब्लाउज पहिरी हम। नाही दुलहिन, उज्जर करिया नीला ब्लाउज तीज त्योहार मा भूखा प्यासा रहे कतई नहीं पहिरे के चाही, वका न पहिरू। अम्मा हो, और हम आपन ब्लाउजवा दे रहन कि पिछवा हमरे महिया डोरी लगाए दिहु, बटन लगाए दिहु, तो हमरे ब्लाउजवा महिया हुक लगाए दिही और पता नहीं कैसे डिजाइन बनाए दिही है। अब बताए दियो अम्मा, बिहान हमरे तीनों जनी का भूखी पियासी रही के पहिरा जाए, यही मारे हमरे सबका इतना टेंशन भय बा। दुलहिन, ई तो बहुत बड़ा टेंशन होई गए। मटकी, ए मटकी, अम्मा, हे अम्मा। आई गे चिंकियो के बप्पा, टेम्पू वम्पू चलाई के। अंगनू बच्चा, ई कुल का लइके आयो है? ए ललकी दखिनाही मटकी, दिया तोरे सब जनी कहिया तीज के सारा सामान लेके आए ही। साड़ी, साया, ब्लाउज, चढ़ावे, बजावे, छुए, छिड़के, मेकअप के सारा सामान लेके आए ही हम। ई काव कहत हो चिंकी के बप्पा? ई साड़ी सर सामान कुल लइके आए हो हमरे सबका खरती? मोटका, नाई विश्वास बा तो लियो देख लियो, सारा सामान लेके आए हई, और तुहिन खरती नाई, तोहरे चारों जनी खरती लेके आए हई। हमें पता है कि बिहान मोटकी हमार तीज भूखी रहे हमरे खरती, और ललकी दखिनाई भूखी रही है, अम्मो भूखी रही है, तो का जनी तोहरे सब बर बाजार जाए पाओ कि ना जाए पाओ, टाइम मिले कि ना मिले। तो यही नाता हम टेम्पू चलाई के जब आवे लागेन, तो कुल दुकानी पहियर बढ़िया बढ़िया सामान तोहरे सब जनी खरती खरीद लेहे बाटन। लियो मोटका, देखो। बहुत बढ़िया किहो अंगनू बेटवा, ई मोटकी ललकी दखिनाई बहुत परेशानी रही, अउर लै आयो हमार बच्चा, बहुत बढ़िया काम किहो। कुली काम तो बढ़िया किहो चिंकी बप्पा, सड़िया लै आयो, लेकिन बिलौजवा तो सियावे के परे। अब बिहाने हुए तो आज रतिया भरे महिया के बिलौजवा सी के दे दिए एतरा जल्दी? मोटका, तू हमें बेअकल समझे हयू, एकदम बुद्धू गंवार समझे हयू। हमें पता नाहीं है कि बिहाने तीज हुए तो एक दिन मा के ब्लाउज सी के दे दे? यही के मारा हम तोरे चारों जनी के ब्लाउजवा रेडीमेड लेके आए ही, सिला सिलावा। बड़े जनी, तू तो हमरे सबका टेंशनवा ही दूर कइ दिहो, एकदम छू काली मंतरिया से दूर कइ दिहो। अब बढ़िया बा, अब बिहान हमरे सब जनी नहाए धोए के बढ़िया बढ़िया कुंवर साड़ी ब्लाउज पहिरा जाए। मिसराइन भतार काटो सी के दिए चाहे ना दिए, लेकिन तिजिया खतम होए तब फिर उनका बताई हम।